बताई हो बड़की भौजी, बड़की जिज्जी, आ एक ठे हमरे सौतेली बिटिया रही ही, और काम बूता करती रही, बहुत आराम दियती रही हमका। लेकिन ई हम कहेन कि एकै शादी बियाह कई के एका पठाई दिया दरुहा शरबिया के साथे। और हमरे होए लड़की चाहे लड़का, तब बढ़िया पढ़ाउबै लिखाउबै। अब का बताई बड़की भौजी और बड़की जिज्जी, भगवान हमरे औलादे नहीं दियत हइन, हम बहुत परेशान है, बहुत टेंशन में रही थी। का बड़की जिज्जी, बहुत उदास बैठी है, का भवा? बहुत परेशानी होइ गई बा, का जानो? जाई डॉक्टर बुलाइ लाई, सुई दवाई करावे का, हाँ जिज्जी? नाही पड़ोसिन, परेशान नाही है, नाही तो परेशानी नहीं है। अरे काहे बड़की जिज्जी? अरे टोला पड़ोस के मनई ना साथ देइहैं तो के आए साथ दिए? कहाँ परेशानी है के जिज्जी? अरे अस्पताल अस्पताल लइके जाए के हुए तब बतावा। अरे पड़ोसिन, हम इहे कहती हैं कि एक ठी सौतेली बिटिया रही, और ओका देखे जरती रहेन, है काम बूता बहुत करावती रहन। अब बेचारी काम बूता कई लियती रही, हमका केतना आराम दियती रही, लेकिन हम बिटिया मनबई नाई किहन ओका, का बताई हो पड़ोसिन। और शादी बियाह कइके पठाई देहन, आ तब से कहियो फोन वोन नाई करेन, कैसी बाटे, कैसी नाई बाटे। हम सोचेन हमरे औलाद हुए, चाहे लड़की रहे, चाहे लड़का रहे, बढ़िया पढ़ाउबै लिखाउबै, और बढ़िया नौकरी लगवाई दियबै, और बढ़िया कमइहैं, चाहे लड़की रहे, चाहे लड़का, बढ़िया कमइहैं, ढेर ढेर हर महीना में पैसा आए। अब का बताई पड़ोसिन, वही का निहा दिबा जवन कहा थिन, जवन कहा थिन, आपन सोचा बिरथा और राम का सोचा आगे आवत है। अब हम तो सोचे रहन है कि सौतेली बिटिया हुए, इनका विदा कइ दी, दरुहा शरबिया के साथे चली जइहैं आपन, हमरे औलाद हुए, अब बढ़िया पढ़ाउब लिखाउब, नौकरी करे। अब का बताई हो पड़ोसिन, हमरे भगवान औलादिन नाई दियत है। जे जहाँ कहत बाई जाई थी डॉक्टरी, डॉक्टरी दवाई कराई थी, जे कहत है ओझाई चली जाई थी कराई थी। का करी हो पड़ोसिन, जे कहत है कि देवी देवता के लगे जा, पूजा पाठ करा, उपास रखा, उहा कुली करती हैं। का बताई पड़ोसिन, कुछु नाई हमारा साथ दियत बा। वही से हम बहुत परेशानी हैं, बहुत सोच में परी हैं, का करी, का ना करी, कहाँ जाई, कहाँ ना जाई। अब आज मालिक हमरे आवे, तो वही लागे कह दिया फोन वोन मिलावे, हाल चाल लाई ले, का जनी दरुहा के साथे शादी कराए देहे रहन, का जनी बाय बेचारी हमरे सौतेली बिटियावा, का जनी उहो खतम वतम होई गए। अरे हाँ जिज्जी, उ तो हइये बात है। अरे इतना दिन शादी भए बाबा, जब कहियो फोन फाटा करबई नाई किहू, तो का करे उहे बेचारी, उ तो वैसे दुखी रही ही, तो वही के मारा उहो नाई करती वरती। जिन रोवा गोदी के लालनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देबे। जिन रोवा गोदी के लालनवा, सबेरे गुनगुनवा मंगाई देबे। अरे दुल्हनिया, हमार पोता जागत हई, हमार लाला जागत हई, रोवत हई हमार भैया। लाया, लाया दुल्हनिया, लाया, ला हम खेलाई। आओ, खाना पीना बनाई लिया तू किंची, तियारा जी से हाली हाली। लाया, हम खेलाई। सुआवत रहा जैसे कहन लावा अदहन अदहन धरेन, कहन लावा चूल्हा जलाई, ऐसे न जाके ट्याँ ट्याँ लगाईस। हरा लिया सासू अम्मा पकड़ायन का, खेलावा चलत हई हम झटपट बनाई लिया भाई खाना पीना। ना दुल्हनिया ना, कैसा हमार पोता टुकुर टुकुर ताकत बा, देखा अपने माई के, कैस ताकत बा। हाँ, ला, ला, हम लइ लिया, जा, जा। आ जा ना भैया, आ जा, लइ ली। टुकुर टुकुर ताका ना, हमका जा अपने दादी के लगे, जात हई हम खाना बनावे। तू रोवत रहा है भैया, मारी सी तोहार मम्मी मारी सी। हाँ ना भैया रे, हमार लल्ला रोए डारी नहीं, पोता हमार रोए डारी नहीं। ना रो ना भैया, ना रो, चुप रहा, चुप रहा, रोवा ना। गई तोहार मम्मी खाना बनावे जाती है, जाए फटाफट बनाई लिए लल्ला। हे सासू अम्मा, का दुल्हन? का? हम कहत हई ना सासू अम्मा, हमार भैया आज कई दिन के होई गवा, आओ, हमरे भैया के बरैया न कराउबू है सासू अम्मा, बधौआ न घुमाबू गाँव भरे में। हमरे भैया के आज कई दिन होई गवा पैदा भए। हमरे माई वाई खिया तो 11 दिन बरही मनावत हिन, बधौआ धौआ घुमावत हिन गाँव भरे में। अपने पोता के काहे ना बरही कराउब, काहे ना बधौआ गाँव भरे में घुमाउब? हाँ, नहीं तो कहत ये है कि बरहिया ना कराउबू, बधौआ ना घुमाउबू। हम अपने पोता के बधौआ घुमाउब गाँव भरे में। आओ, अब्बे चट्टे फोन मिलाओ, पट्टे हमरे लाला के बुआ सब जनी आई है, आओ गाँव भरे में बधौआ घुमाउबे। जानी दुल्हन, हमरे जौन बाटे साजत नाय, बरही 11 दिन कराए। हमरे जब 15 दिन के होई जात ही, तब बरही हुआ था के दहरा। 15 दिन के जब हमार पोता होई जाए, जानी दुल्हन, 15 दिन अपने बिट्टी उट्टी का बलाइ लिया बा, और गाँव भरे में बधौआ घुमाउब, आ लड्डू बटुआउब गाँव भरे में। आ एकरी के तू का करे चिंता करे यहाँ, हम तो बधौआ घुमाउबे करब। एतना बढ़िया हमार नाती भवा बाटे, पोता हमरे भवा बाटे, एतना दिन के बाद घर में गेदहरा पैदा भवा बाटे, एतना खुशी बा, कहू दुल्हन हम न घुमउबे। तब सासू अम्मा, तब हम अपने माई के लगा फोनवा मिलाई दिए, हमार माई चली आए हमरे भैया के बरइया मा। हाँ, मिलाई दिया, मिलाई दिया। और बिहान आते, बिहान जान लिया, आज 14 दिन के होई गए हमार पोता, अब बिहान 15 दिन बधउआ गाँव भरे में घुमवाउब। फोन कइ दिया अपने माई के लगे, चली अइहैं बेचारो। अपने नाती का देखि सुन लेइहैं, बरही रहबै करे, अइहैं नाची गाय जइहैं, वनहू भाई वनहू का नाती जाए, हमारा नाती जाए। ठीक बा सासू अम्मा, चल तई खाना बनाई लिए, मैं अपने माई के लगे फोन मिलाई लिए भाई, अपने माई को बुलाई लिए भाई, चली अइहैं बिहान। हमारे भाई के कपड़ा उपड़ा ले आवे के जान और कुछ ले आवे। जुग जुगे जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं, हो ललना लाल होइहैं, कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं, कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ना रोवा भैया, ना रोवा भैया, ना रोवा लल्ला, ना रोवा, ना पोता, ना रोवा, डरे भैया, डरे भैया, सोई जा, सोई जा भैया, सोई जा। अरे हे, बड़की भौजी हो, बड़की जीजी हो, चाची हो, छोटकी बच्ची, जे जे वीडियो देखत या, हमरे पोता भवा बाटे, आओ बिहान बरही आटे, गाँव भर में बधावा घुमवाउब। हाँ, तो सब जनी चली आवत जाई, जे जे वीडियो देखत या। हाँ, तो हमरे पोता के बरही मनी सब जनी आके बधावा घुमाई दिहु हमरे गाँव भरे में। आओ, हे, बड़की जीजी, भाभी, चाची, बधावा घुमावे के नहीं कहत हन। हाँ, तो बढ़िया स्पेशल स्पेशल बर्फी बनवाए हैं खवावे की टाइम, और बांटे की टाइम बड़ा बड़ा लड्डू बनवाए दिए हैं। और ये सब स्पेशल लड्डू हम नहीं बनवाए हैं, का जान दिए जाऊ सब जनी। हाँ, नहीं तो जाना हुए मलऊ बुनिया लाई के छनाई दिए हैं। अरे हे चाची, हे बड़की भाभी, हे बड़की जीजी, हे छोटकी बच्ची, जे वीडियो देखत या, तोहरे सब जनी के नेवता दिया था। हमरे पोता भवा बाटे ना, बिहान बरही आटे बरही। हाँ, तो सब जनी आवत जाऊ तैयार होई होई। गाँव भर में बधावा घुमवाओ, आओ, बढ़िया बढ़िया स्पेशल बर्फी बनवाए हैं, आओ, छेना बनवाए हैं, आओ, बड़ा बड़ा लड्डू बनाए हैं। हाँ, तो हम ये स्पेशल लड्डू नहीं बनवाए हैं कि बुंदिया लाई आए के तब के चीनी घोराए के वहीं बनाए दिए हैं। बढ़िया, हमरे खेते में कई चना आटे, अब ओका पानी में भिगोए दे रहे ना 2 दिन गाला, ओकरे बाद चकिया में ओका डारी डारन, अब दाली होई गवा। अब ओकरे बाद जवन पथरे वाला जाता रहत है, अब वही में धई के पीस डारन, 2 दिन में पीसे राम देखा दियन, बड़की भाभी हो, बड़की जीजी, तोरे विश्वास न पड़े, 2 दिन पीसे ना, इतना बेसन पीसे है ना, आधा बोरा, आधा बोरा बेसन है दा। अब बढ़िया स्पेशल तेल मंगाउब, बढ़िया स्पेशल तेल मंगाउब, वही मोका छनाउब। अब बढ़िया लड्डू बनवाउब बड़ा बड़ा। हाँ, तो जे आए खाए, वही जाने कि हाँ, कैसे लड्डू बूढ़ा के पोता भवा रहा तो बटाए रही। हाँ, लेकिन भुलात ना जायु, नहीं तो कहा कि बूढ़ा झूठ है कहत है। सब जनी बिहान चली आयु, सबेरे तैयार होए होए। खाना पीना यही व्यवस्था रहे, यहीं आए खा जायु। जब वीडियो देखत है सब जनी चली आयु, नहीं तो कहा कि नहीं आई, हाँ, हाँ, कही के। हम आज ऐसे नेवता नहीं दिया था, बिहान आ जा, जा सब जने। हाँ, सोई जा हमार पोता, सोई जा। एतना, हमारे एतना बढ़िया सुंदर मुंदर के पोता बाटे, बतावा। हाँ, कहत रही क्या क्या करत है। आ एक तो दाई रोइस ना, एतना देर भेलाई के हमें दई दीन। देखा ले रहे हैं बला, अब लारी देहन तब नहीं रोवत बा, हमें जो सोई गवा। यह सोई जा हमार, हमार पोता सोई गए, लाला हमार सोई गए। सोई जा भैया, सोई जा। अब दुलहिन हमरे खाना वाना बनावती है, और सोवत है हमार लाला, और लइके जाई वहीं सरिया के लगे, वहीं खटोला बिछाई के वहीं वाला दिए, वहीं हमार भैया सोए, और वहीं कोयर वेर काट दिए भाई। ए, नहीं तब बहिया रहे तो न रोए, तब कहिए टिया टिया लगाए रहा, खाना वाना बनाए कहिए। आ यहीं निधर के बनावे जाई, हम अपन हुआं कोयर पाती खिया दी, घेर ओर, मेर ओर के धई दी, अपन काटत जाई है। ए, हियाँ तो हमार भैया ना आइना। सासू अम्मा हमर जान लइके चली गई हुआं सरिया के लगे। चला लगे, ठीक बा, लावा हम अपने माई के लगा फोनवा कइके अपने माई के बताई देई, जे हमार माई आ जाए बिहान। हेलो, हेलो, माई। अरे जीजी, मोबाइल में फोन आवत बा, उठावा फोनवा, देखा के के फोन आवत बा, बतियाई लिया। अरे राम रे राम, ई त हमरे सौतेली बिटिया का नंबर आया था, आया बा मोबाइलिया में। देखी त, फोनवा त कई लिए हमरे सौतेली बिटिया। हेलो, हाँ कोमल। हाँ मम्मी, अब ठीक है? सब ठीक है मम्मी, गाँव में अपने? अरे चाची वाची, भाभी भाभी सब ठीक है? हाँ हाँ कोमल बिटिया, सब ठीक है। अरे भौजी वारी बगल के ठीक है, चाची ठीक है, सब ठीक है, हमहू ठीक है कोमल बिट्टी। आओ, तार सासु वासु भले हैं, सब ठीक से रहत हिन बच्ची? हाँ हाँ मम्मी, सब ठीक है, सासु अम्मा ठीक ही है, हमरे ससुर जी ठीक है। जाने माई। हाँ हाँ कोमल बिट्टी, सुना भाई का कहत यहाँ? सब तो ठीक बाय ना? हाँ कोमल बिट्टी। हाँ हाँ मम्मी, सब ठीक बाटे, सासु अम्मा ठीक ही है, हमरे ससुर जी ठीक है, सब ठीक है मम्मी, सब। अब जाने मम्मी, तोहरे नाती भवा बाय नाती। हाँ तो सासू अम्मा हमारी कहिनी कि अपने माई के फोन कइके बताई दिया, चली आई है। तो जाने माई, चली आयु तुहूँ। हाँ, भौजी औजी बलाए आयु, अरिया बगलिया का जवनी है। काहे से कि हमरे सासू अम्मा कहिनी कि बधउआ घुमवइहैं बिहान गउँवा भरे मा। अउ जानी माई, अउ बढ़िया ढेर के लड्डू बनवाए हैं, बर्फी बनवाए हैं, झउआ भर, अउ छेना बनवाए ले हैं, अउ बिहान सबेरहिन से बधउआ घुमइहैं, सब हमार नंदी वंदी बिहान अइहैं, यही जो सबके हियाँ फोन करवाई दीन बूढ़ा हमार। हाँ, तो सासू अम्मा हमार सबके हियाँ फोन करवाए हैं, सबका नेवता दइ दिहे हैं। चली आयु, अच्छा माई, भुलायु ना, तोहरे नाती भवा बाटे हे, देखा हँसत बाटे, हमार भैया हँसाई लाग, जाने माई, हँसाई लाग, अग्गू अग्गू बुआलात है। ठीक है भाई कोमल बच्ची, ठीक बाटे। आउब, आउब, हमहू आउब। काहे ना आउब, हमरे नाती भवा भाई, काहे ना आउब? आउब, ठीक बाटे। जाई हमहू कपड़ा उपड़ा अपने नतिया के ताई लेहे आई। त लइके वही लागे आउब बिहान। हाँ, हाँ, ठीक बा कोमल बच्ची, हमें आउब, भुलाब ना, हमें आउब। आओ, हमहू आउब, तोहार पापा वही हैं, दोनों जने आउब कपड़ा उपड़ा लइके अपने नाती की ताई। का वा हो जिज्जी, बहुत खुश होइ गए, केके फोन आए रहा? बड़ी देर ले बतलानी। अरे हमरे कोमल के फोन आए रहा, कोमल रहीनी फोन करे रही, उनके लड़का भवा बा, उनके बूढ़ा बरही करावत हैं बिहान। हाँ तो उहे कहिनी कि चली आयु, हमरे दोनों जने के बलाए हैं। अरे भाई, कपड़ा उपड़ा जा खरीद लिया अपने नतिया की ताई, जाबू जब कोमल बच्ची बलाए हैं बरही बाय तो, और कपड़ा उपड़ा ना लइके जाबू, तो बरही हम जाबू तो सब बटुरा रहिहैं, कहिहैं हे, ये माई दुल्हनिया क माई आए हैं, दुल्हनिया क माई आए हैं, कुछ लाई ना आए हैं। नाही हो, जाबे, जात हई बाजार चली जाबे, अपने नतिया के ताई कपड़ा लइ लियबे, गुजहरा लइ लियबे, और लइके जाबे, बलाए हैं हमारे कोमल बच्ची, काहे ना जाबे? बहुत लेकिन बेचारी के बहुत दुख देहे रहन, बहुत दुख देहे रहन है। कहियो मनबे नहीं केहन कि हमार बिटिया हुए, सौतेली बिटिया जैसे रही, वैसे ओकरे साथे व्यवहार रखे रहन है। रांधे कहत हन कहियो ना मानेन कि हमार बिटिया तई। लेकिन देखा, सौतेली बिटिया रही ही, लेकिन देखा हुआ, आपन माई हमें मानत रही, केतना काम कइ लियत रही, हमें कुछ करइ नाहीं दियत रही, सारा काम कइ डालत रही। अच्छा ठीक बा जीजी, जा चली जा बजरिया कपड़ा लत्ता खरीद लावा, संझा भई बाटे जा खरीद लावा, भिनसारे काहे से जाए के बा तुहे समधियाने। हाँ, हाँ, जाई खरीद लाई, जाई चली जाई हाली हाली बाजार झोरा लइके, आओ अपने नतिया के ताई कपड़ा लइ लिया, गुजहरा लइ लिया भाई, आओ जाए के बा समधियाने हमें, हमरे कोमल बच्ची खिया। हाँ, तोहरे सब जनी से कहत हन कि हमरे ताला नाय बंद करे, ई ताला वही ना, ऐसे दरवाजा खुले बा। हाँ, तो जौन वीडियो देखत हिया, तोहरे सब जनी से कहत है कि हमार घर दिए के रही, नहीं तो चोर वोर हाली जाए के कुकुर उकुर खाना वाना बना के धरे है खाई लिए। हाँ, तो जात हियन हम बाजारे, और हमरे नाती भवा बा नाती, और जात है कपड़ा खरीद लिए भाई अपने नाती की ताई, और गुजहरा खरीद लिए अपने नाती की ताई, पहुंची खरीद लिए भाई, करधन खरीद लिए भाई, और दूधे वाली गुरिया खरीद लिए भाई, और कहत ही ननिया कजरौटा रहत है। हाँ, तो कजरौटा वजरौटा जाई खरीद लिए आज। हाँ, तो बिहान हमें जाए के बा समधियाने, हमरे नाती के बरही बाटे। हाँ, भुला तो ना जाए, लेकिन सब जनी जौन देखत हो वीडियो, बड़की बड़की जिज्जी, छोटकी बच्ची, चाची, भाभी, सब जनी लखे रहो किंची हमरे दरवाजा परिया। हाँ, नहीं तो कुकुरो उकुरा खाना वाना खाई लिए। आज हमरे लाला के आज बरही आटे, और हमरे ननद वनद सब आवत ही हैं। अब मायू के लगे अपने फोन मिला के कहि दिहे है कि तोहरे नाती भवा बाटे, बरही बाटे, चली आयु, आवत हुई है मायू हमार, आवत हुई है। और लावा खटिया वटिया बिछाई दी दुआरे पे, जइहे जे आवे आवे त किंची बैठ बैठ जाए। ए हरिया खटिया बिछाई दिहे हैं, ए हु हरिया खटिया बिछाई दिहे हैं, आपन जे आए कम से कम बैठे तो मुहारे पे। अच्छा, ये हमहू नहाए धोए के किंची साफ सुथरा कपड़ा वपड़ा पहिन लिए, नहीं तो सब जनी अब जुटी है तो कहिहैं ये देखा, वैसे नहीं जाती गंधौरी गंधौरी बनी है। अच्छा, ये हमहू नहाए वहाए कपड़ा वपड़ा पहिन लिए। हमरे भतीजा भवा भाई, आओ। आज हमरे भतीजवा के बरही आटे। हाँ, तो अपने भतीजवा की ताई हम करधन लइ लिए हन, और गुजहरा लइ लिए हन, अपने भौजी की ताई पायल लइ लिए हन, हार लइ लिए हन, कंगन चूड़ी लइ लिए हन, चूड़ा लइ लिए हन, और बढ़िया लइके चलत हई, ऐसे मुड़े बधाई के गाँव भर में बधउआ घुमाउब। तब तो हमार भौजी हमें बढ़िया तगड़े में नियत चार देइहैं। और जब इतना हम लइके जाती नहीं है नैहरवा का, तो हमार भौजी काहे ना देइहैं नेकवा चरवा? हाँ, ई तो नियत तो हम लियबे करबै। जब लक हमार भौजी नियत ना देइहैं, तब लक हम वही नैहर में ठनगन मचाए रहबै। हाँ, नहीं तो। का हुआ हमरे रोजे भतीज नाई हुआ। नोखे हमरे भतीज भवा दुलार मान के। इतना दिन के बाद, इतना हंसी खुशी मनाए हैं। अधउआ बधउआ गाँव भर में घुमावत हैं, और मिठाई बनवाए हैं। लड्डू वड्डू कहत रही हमार भौजी बड़ा बड़ा बना बाटे, लड्डू ढेर के बना बा। हाँ, तो हमका नेकवा चरवा ना देइहैं। अरे मोरी माई रे माई, अबहीं तो हमरे केहू आई नाई ना, हमहीं पहिले पहुँच गएन। भौजी, या भौजी माई, या माई, केहू बड़ा तो नाई ना, का जनी आज बरई ना बिहान आत है। आई गयू बिट्टी, आई गयू। हाँ माई, हम तो आई नहीं गएन, लेकिन तो हमार भतीजा का लइके कहाँ दौड़त है माई, हरी वारी, तो ना लागी जाए, कहाँ गई रहे लइके? अरे बिट्टी, अरे वही सरिया के लगा लइके चली गए रहन। हम कहेन तोहार भौजी आपन नहाए धोए के तैयारी होइ गई है, खाना पीना बनाए लई है जल्दी जल्दी किंची। वही लइके वही वाला आई दिहन, वही आपन कोयर वोयर खियावत रहन है, वही गोबर एक चिपरी पाथी दिहन, ये ओर बीन के धाई दिहन, कोयर खियान, भैंस बाई दिहन। देख हमार पोता वहीं सोवत रही, वहीं के लइके आवत है। आई तहूँ है माई, लइके हमरे भतीजवा का, कहाँ गाँव भरे में नाचती है? हाँ, नहीं तो वही बरही बरही भपई नाई के लइके गाँव भरे में दौड़े लागी तू। नहीं तो तू ना टटका लागी जाए। अरे बहिनी, ओतना हम जुआ के टटका कई देहे हैं कि टोना फोना ना लागे हमरे पोता के। हाँ, नहीं तो वही सरियवा के लगा तो लइके गई रहन है, कहाँ गाँव भरे में टहरावती रहन। आज बरही होई जाए, हमारा पोता चारी खेले, कूदे खेले, हाँ, सबके साथे, सबके घरे आए जाए, सब लइ जइहैं खेलावे। हाँ, नहीं तो कुछ हमरे पोता कुछ ना टोना टटका लागे। बहिनी, ऐसे मुड़वा पर लादे खड़ी रहबू, उतारा धरा बैठा खटियो, पानी वानी पिया। नहीं, नहीं माई, हम मुड़े पर से एक्का उतारब ना। ऐसे हम ले ले बधौआ गाँव भरे में घुमाउब। अउ जाने माई, अउ जइहा हमार भैया, हमार भौजी बढ़िया नियर चार दिए गाँव भरे में ऐसे लइके टहरब। अपने भतीजवा के ताई कपड़ा लाए हैं, जाने माई, अउ कपड़ा लाए हैं, अउ करधन लाए हैं, अउ गुजहरा लाए हैं, अउ जाने माई, अपने भौजइयो के ताई लाए हैं, साड़ी लाए हैं, कंगन लाए हैं, चूड़ा लाए हैं, पायल लाए हैं, हार लाए हैं, सब अपने भौजी के ताई लइके आए हैं। तब तो बिटियावा त लूटि लइ जाबी हमारा घरा, तब तो लूटि लइ जाबू। एतना सामान जब खरीद के लइके आया है, तो तू तो दिए का परे। जा माई, जब तहीं देखे डराई जाती है कि एतना सामान लाए हैं, केतना दिए का परे, तो तोर पतोहिया काहे ना डराए? हाँ, महतारी है कि जब तू ही डराई गई कि बिटिया का दिए का परे, तो तोर पतोहिया काहे ना डराई जाए? अरे नहीं, नहीं बहिनी, हम डराती ना हैं। दिए तोहार भौजइया, दिए हमर वकत ना है बिट्टी। ना यहाँ तो दिए का परबे करे। हाँ, तो आज हमरे लड़का के उ बात है बरही। हाँ, तो हमरे नंदी वंदी एक जनी आई गई और सब बटुरा थईन। और सब बटुर जाए, वही लागी अब कुछ देर मोहारे पर नाचे गावे, और ओकरे बाद गाँव भरे में बधौआ घुमावा जाए। हाँ, तो आज के वीडियो बस यहीं तक का बा। अब मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ, तो जे वीडियो देखत है हमार पूरा वीडियो, अगला वीडियो कुछ देर के बाद जौन जाए ओका पूरा देखा जाए, तब मजा आए। और वीडियो का लाइक करा और चैनल को सब्सक्राइब करा और जौन ई लाल लाल घंटी बा ओका दाब दाब करिए कह दिया जाए। जय राम जी की, जय राम जी की। हाँ, बरहिया हुए जरूर, बधौआ जरूर घूमे, नहीं तो सोचा झूठ है कहत है मटका।